हेलो। हाँ, अरे आवा, अब कौनो दिक्कत ना, जाना। गए नो, हमरे वो गए बाहर। अरे भैया दीदी गए हैं खेते में धान काटे। बुढ़वा के आँखी से दिखावे नहीं करते, चुप्पे से घर में घुस गया बस। हाँ, आवा। ठीक बा, आवा, आवा, हम ही खड़ी रहबे। आवा जल्दी, ढेर दिन होइ गया, बढ़िया से बातचीत करे, मुलाकात करे। आवा, आवा जल्दी की है। अरे, हमरे फोनवे बहुत दिन कोई फोन आए। और न फोन के, न मिलाएंगे। हमारा ना, बड़ा मन लगाए के बात उनका बात करी। कहाँ बाबू? जात बा फोन। हाँ, बात करा यार। हेलो, हाँ, कैसे हो? ठीक है ना? का करत हो? अरे ठीक बा, तू ठीक है? का करी, बड़ी याद आवत है तोहार, लेकिन इतना घरे के जंजाल बा कि खालिया ही ना। अरे रखा भाई, बाद में बात कर। ए गुलबिया। का भा? कहा तै जब देखा तब फोनवे में रे, फोनवे में हमेशा बतलात रहत है, आ? तोहरे देखात होत अगर ना, त और तू जौन बाटे आगी बोए रहते। अरे ऐसे मार देब ना त सही हो जाबे, मूड खराब करबे हमार, समझे? जब देखा तब तई, और तुके काम धाम नाहीं सूझत का? कुल धान पिसान देखत है, दुआरे पड़ा बाटे यहाँ। काम धंधा से दिन भर करते ही है, केहू फोन फाती आए के हाल समाचार न करी। ये सारे भी खाली दुन्नू घर छोड़त नाहीं है। ई घरन सारे खाली बैठा है, एक पलरा खात है, हाँ, और चदरा तान के सोवत है, और तोहन अपने मन के खुदई चलत है, तोहन के का सुधरबा राम? बताई दे बाबू। हाँ। हमार मनई परानी नाई बोलत, जे कमाई खियावत है। हाँ। तो तोहसे खात बनत खा और बैठा रहा कर बस। करे ज्यादा कचकचावा जिन कर। करे कैसे गिरस्तिया चले रे तब? गिरस्तिया तोहर चले, बड़ा गिरस्तिया। तू अपने जवानी में कितना बनाई लिहा है? पत्तरा जिंदगी भर बा झूरा। अरे, आन के देखा थे। ई बोला जिन हमसे कहते, बैठ जा इज्जत। बड़का आई हैं, दिन रात खाली बस भुन, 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 भुन लगा रही। कहाँ गए रोहन दुल्लू रे? हम ठीका ना लेके हो। आवा, खेते के तो हम सभे आई गे। हाँ, सही कहा, कहा हो। खेतवा तो होइ गयो, काटइ ले आए। कच्चा तो बा, तना काटे है जौन पका रहा। हाँ। ना? हाँ। कच्चा बा अभी। चला पक जाए। हाँ। ई बता। हाँ। छोटकी जब देखा तब फोनवा में व्यस्त रहत हरदमेशा, हम मतलब समझ नाहीं पावत ही। पता नाहीं कैसे बतियात है रोज आई। अब बाबू देख पउबे नाहीं करत, हम खेते के चली आई थे। दिक्कत तिहे बा, हम तो घूमे टहरे त तनी लुक के इधर उधर देखत रहा की है। और जब हम खेते का आउब तो कहाँ लुक के वहाँ देख, बतावा। नाही तो तब ध्यान दिहे, चल। चल आवा। तई केकर ठीका ले तब घरे में बैठ के बताओ हमका। हम ना जान। ऊ ससुर कटहा कुकुरे के दुनिया लग, लग, लग टहरत रहत हमेशा। हमका जिन भुनभुना करबा। ओनन दुल्लू कहाँ गए रे? हम गाँव जाएंगे। हाँ? हम गाँव जाएंगे। ये ससुरवा लग गया, जब देखा तब टहरत रहत लइके मेहर। समझ नहीं आवत एकर बात हमका कुछ। अरे का भा बाबू, का चिल्लात है? का है बे तई? अरे यहार बाटी वहार कहाँ महारान जात है? तू सरऊ ना। अरे तू सरऊ। अरे पहले सुनबे। हम सरऊ तोहार, हम दबाई गोड़ हाथ तोड़ डाला, मूड खराब करबे हमार। पहले शांत रहा, पहले बात तो सुनबे। बात सुनबे। का है तई? अरे हम गए रहे धान देखइ। न तोरे मेहरारू के पता बाटे और न तो तोर पता बाटे, और एक ही बैठी बे हियां घरे में मगजमारी मचाए बे। अरे वहर कहाँ भगा जात है? अरे खेत देखइ हमहूँ। खेत देखइ गई रहूंगा, साथन जा जरूरी खेत देखइ। हम पहले सुना। हमका देख आई। हम सभे घर गृहस्थी देखत है, भैया कुछ करत नाहीं है, अब ऐसे घर परिवार चले न। भैया ससुर देश अगर सही होते तो भैया का होता है फिर? देश से जाए लाता है सारो। अब उनका भेजा परदेस, ऐसे ना चले। ई आलू ई बरे तो हम कही थी अच्छा खराब तो हमारे ऊपर बमक जात ही। सुना, सुना, चघरू अपने लड़कन बियाह शादी कैले हैं, झंका तू सब। जान ससुर, ई डाढ़ा मोछा रखाई, एक तो सरवा मुसहरा देखत है, दाढ़ी रखे बा। पता न सरवा कहूँ ऑर्केस्ट्रा में जाए खाई। अरे का बाबू तू? अरे इतना ओकरे गाले फांस पड़ गया, तो हम कही कैसे रे? बुढ़ाए दे हमें, हम आपन दाढ़ी नानी देखात दूत है, नखरा करत। देखा, ए, ए रजिंदरवा। हाँ, बोलबे। कहाँ का विमलेशवा? अरे भाई, हम एकदम हार गए जाना। अब हम तो जब तक मन करे तो बुझी भाग जाई घर छोड़। नहीं। जब जा किधर उठावा तब उठात रही, इधर ही जाओ उधर ही। का करबा, जब देखा, जब घर में पैसा ना रहते, जब लगे पैसा ना रहते ना, दुनिया भर की चाहिए नहीं होत है। अरे यार, वही स्थान है ना, कहाँ जाई बताओ? ऊ जाई बैठ खाई, ऊ कर्जा लदे। तो हाँ, नहीं ना देखा था, हमहू सब घर ही बैठा बाटी, हमारो घर ही हाल बाटे। अरे यार, हम उबिया ही घरे भाई साहब, जान लो, हमसे ये सब ना ही सुना के, हमारे भाई कह रहे हैं भाई। वही हाल अपना सब, हमारो बाबू बहुत डाहत हैं भाई। का किया जाए, लेकिन का करबा, जब कामे ना मिलते, का करबा? जाना, अब हमरे बस के ना है नहीं सर। तो आ देख, कब आहत भाई बा? निकल आहत भाई, का करबा? हाँ भाई, एते यार, हमरे बाबू आन्हर धोन्हर, कहाँ बाटे, कहाँ बाटे? इनसे तो मुखिया ही गए एकदम। का करबा? इनके हियाँ ले जा, हुआँ ले जा। चला भाई, बात देखो। चला, बमका, बमका, हाँ। अरे, देखा कैसे। का हते? आ गेल रंग। का है रे? का है? या बाटी उमा चला जाता है। का है? अरे, हाँ? ये चौकवा। चोर ना तरह अतरिया में तोरे एकदम ठेल देबे, समझे? देख ले भैया, देख ले इनकर। ससुर जब देखा तब कंट्रोल रहा करा, तो हम बुढ़ाई दाएं ना समझ में आवत तोहरे। अरे कंट्रोल ससुर कहाँ घूमता रे? ये काम धंधा ना करेगा? चकरू यहाँ आन्हर बड़ी काम करेगा यहाँ? करिही, करिही। अब बताओ कहाँ जाई, बताओ। तू चला जा। मौसियाले चला जा, मौसियाले चला जा साहब तू। और कहाँ जाबा तू? शांत रह जा। चला जा, कमाई समझे। अरे कहाँ जाई वो, उन्हन तान अरे कतहूँ चला जा, कमाता धमाता। शांत रह। ए भैया, हाँ। ऐसन करा ना, तू चला जा बाहर। देखा ता धान काटे ले आए होई गयो, अब बिसार के पैसा ना, गेहूं कहाँ से बोआए? बड़कऊ सही कहत हैं, समझा ना, कमाबा धमाबा अपन गिरस्ती देखई। अच्छा चुप रहत, ढेर को बड़कऊ सही कहा, जा चली कमाई तू। हाँ साहब, हाँ, जा तू चूड़ी पहन घर में बैठा हुआ कमाई जाए। देख ले। हाँ। तू शांत रह, बोलता शांत नहीं, रह, गाँव वाले सुनित का कही? ई बताओ हमका, ई कहा था जा तोहन कमा, उन्हन मेहरारू कमाई जाए तो ससुर चूड़ी पहन घर में बैठी। ना हो जाई। जा तू तैयारी करा, जा घरे। खाली एक पलरा खाए के सरऊ 10 लिट्टी खाई और 50 ठे भाटा, ई खाई। एक बार हमारे कपड़ पर समझा। चला आओ, चलिए हम सब। चला। ससुर नहीं तो। चला, उनका तैयार कर चला जा, जल्दी से। चला, चला, चला। जा, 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 बाबू, जा दे, जा दे। आवा। जा दे। आवा। ससुर नहीं तो। चला। भाई कपड़ा हमारे तो मार दे जा। चला तू, आज हुआ चला। सुना था, हाँ? हम खुदा पहिले से कुल तैयारी कइके बैठी है, तू अरे, तो का दुआर में धरबू, हम यहाँ खड़े दुआर में लग जाता हूँ। सुना, ओढ़ना कपड़ा कुल भर दिए, ये लाई नमकीन बा, रास्ता में भूख पियास लागे, ट्रेन उरेन कहूँ रुकत ना है। तोहर बाबू के विचार एक ही बा, हाँ? और इलाई में जब आप ट्रेन में सब खाना खाई बैठ के हम देखब, लाई हम बुकावत रहब। अरे तो सीधा पिसान ना आइबे, जब कमाबे तब परेठा पूरी खाबे कि ऐसे सूखा है। बहुत कुतुर कुतुर तोहार मुँह चलत। अब भेजब, लई लूँ। हाँ, भेजबा कैसे ना? हाँ, हाँ, लई लूँ। तोहार दादा जवन चला गए। बड़का आई है। चला संभाल के। तोहर अपन अच्छे से घर दुआर चेता, हमका का दिक्कत बा? जाते भैया। जात है? चला खुश रहा बाबू। हाँ। क्या जात है? खुश रहो, खुश रहो। यह बाटे। अरे वाह, कहाँ यह बाटे? यह बाटे। कहाँ जात है रे? जात ही परदेस, और कहाँ जात है? परदेस जात है? हाँ। ए बेटवा। यह बाटी। परदेस जात है तई? हाँ। हाँ? हाँ। केकरे लगे जाबे? जात ही दोस्त बाटे। कहाँ, कहाँ है? अरे, वो बहुत दूर का है, प्रतापगढ़ का है। ओसे फोन उन करे, बतलान है? हाँ, बातचीत है, जात ही। ए, हाँ। एका जे छोड़, लेकिन फोन उन करे जाए। हाँ, ठीक। हले, मोबाइल तो लगे नाहीं ना? नहीं। ले, मोबाइल ले जे। ठीक है। जे ले जे, फोन उन करत रहे, अपने भौजी के कह ले। बराबर फोन लगाए भैया। हाँ। ठीक, चल दे बाबू। जे, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। चला। जे। आवा, चला, तो घर बैठाई पहिले। तई ना? हाँ। चला जाए, तहु दुई पैसा कमावे, वो कमाए, तबे काम चले। चला, ठीक है। ना अकेले वो कितना कमाए? हाँ। हंसिया लेके आओ, चला आओ, चली हमसे काट ले धनवा, हम जाए के बाहर। हाँ, चला ठीक बा, काट ले, छोटकऊ तो गएन ना? हाँ, वो तो गएन, भैया गएन। ठीक बाटे है, चला हम तू काट ले धनवा तब। चला। खाना वाना बनाए रे? खाना वाना ना, छोटकी बनाए ना। बनाए ना। बनाए? हाँ, यहीं अपन देखा, हमसे जाते धान काटे। जे। चला आओ, चली। वो तलवा वाला काट ले। हाँ, हम तुरंते काट के आवत हई। देखे मगर गोहटा वोहटा सुनत है बहुत है। ठीक बा। हाँ। अरे। अरे मोरे रमवा रे, बाप रे दादा रे। अरे बाप। बुढ़ऊ, तू तो हमेशा जिए के बाइन बोले रहत है। इतना बढ़िया नाखून पालिश लगावत रहे, हम डिजाइनियो बिगाड़ दिए। अरे, कैसा गिरल भा रहा था, हाँ? रे रमवा रे। देखात तो है ये ना, वैसे मुंह ढाक के का मतलब बा? उठबा? अरे हथवा हमार, अरे बाप रे, जान गवा रे, रे बाबा रे। अरे बाप रे बाबा। अरे रे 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 बाबा। उठा बाबू, कैसे गिर गया हो तू? ए रे, ए रे, हमार गोदिया कहाँ रे? अरे बाबू, गोदिया। हाँ। ला, ला, ला। दे। ला, ला। दे। ला, उठा। अरे बाप रे। ऐसे तू अब बतावे ना चाहे, अन्हरे के ना गिरता है। ई बेल ओल महकत का रे? बेल? हाँ। कैसे बताई कि हम सेंट मारे है, आवे वाला। कुछ ना बाबू, खाली कुछ लगावत रहे ना, उठा। अरे बाप रे बाप। अरे रे, करिया रे, चमक गई का रे? चला बैठा देना, फिर गिर पा तू। हाँ, बैठा हमका कहूँ, एकांते में। बैठ जाई। ए। आ डोला जिन। हाँ? अब जिन टहरा। कहाँ देवलिया में सटा जात है, पीछे बैठा। देवलिया, राम, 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 राम। बैठा रहा। अरे क्या हरदी प्याज गरमाए दे का रे लड़कवा हमरे? हरदी प्याज है भाई, तो का? अरे यार, इतना दिन हो गया, फोनो ना करे, ना मिलाइन गए। ओकर चलते हम फोन लगावई। ना, ना, फोन लगाए के पता कर, हाँ, कहाँ बा, देख। लग गया बा। हेलो। हाँ। अरे आवा, अब कौनो दिक्कत ना, जाना। गए नो, हमरे वो गए बाहर। अरे भैया दीदी गए हन खेते में धान काटे। बुढ़वा के आँखी से देखाबे नहीं कर, तू चुप्पे से घर में घुस गया बस। हाँ, आवा। ठीक बा, आवा, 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 हम यहीं खड़ी रहबे। आवा जल्दी से, ढेर दिन होइ गया, बढ़िया से बातचीत करे, मुलाकात करे। आवा, आवा जल्दी की है। चला। ये यार छोटू। आ गया तू, कब से जोहत है, बैठा। अरे ना, दोस्त मिल गए। अरे यार, कब से जोहत है ना, जल्दी से आवे के। और बतावा, का हाल बा? सब बढ़िया। ठीक बाटे। हाँ। बड़ा दुबरान जात है। का करे, टेंशन हो गया। तो कैसे गलवा लोग मार दाना निकल आई बा? का करे, गर्मी का है दाना। बढ़िया लेके क्रीम लैला, लगाई डाला। चलो लगाओ भैया। डव साबुन ले जाना। अरे हम डेटोल ले रहे, डव बातें करे। ना देखा था एकदम जैसे झुरान जात है। खाना ना देती का था बिट्टी। का भैया, तू तो परदेस चला गया रहा, कैसे? अरे यार, का बताई भाई, गए ट्रेन छूट गई। अरे बाप रे, तो गरीबी में और उठा हो सरवा। अरे यार, वहीं 2 घंटा बैठे बैठे भी। कैसे छूट गई? टाइम से ना पहुंच पा रहा का? नहीं यार, 10 मिनट लेट हो गया, चली गई रे। देखा तब कल चला जाना है तो बाद में चला जाए। जाई घरे, भूख लगी यार। हाँ, खाए ले चला। चला ठीक है यार, लेकिन का करबा यार? बाबू, बाबू, ए बाबू, ए बाबू, ए। जात रहे, ट्रेन छूटी। के विमलेशवा? हाँ। कस रे? जात रहे स्टेशन, देखी 10 मिनट लेट हो गई, ट्रेन निकल गई। तू ससुर न, मेरे बिना तोहार दीदा लागे। अरे तब चली गई तो ट्रेन का करी? कैसे चली गई ससुर? तो कहीं बगले स्टेशन बाटे, बादशाहपुरा, निभापुर, तोहे पता नहीं ट्रेन के बजे आवत, के बजे जात है? अरे जात रहे भैया, टाइम से ओवर हो गया तो चली गई। ये ससुर मेहरी गोड़े के रंगना देखा तू ही बैठ के। ससुर हरे नहीं ते जा भाग सारे यहाँ से। भाग जल्दी यहाँ से। जात रहे तो का करी? तो जात है। जात है। हमका पता रहा ससुर तू ई तरह हइये है। हे, बाल्टी उधर भागा जाता है, इधर भाग। हियाँ का तिलक चढ़ावत है? का करता है तू? हियाँ सामने खड़े, उधर का झटकत है? झटकत है। ससुर नहीं तो जा ससुर, अरे सोचे तू दुई पैसा कमाबा, गिरस्ती आगे जाए, तब ना कि तो ये घर छाप। तो का करी बताऊ तो न? अरे का बताई हम? आई घर में के बोलत बे? घर में के बोलत है? हैं? करे हम सोची तई फोनवा में तोसे बतलात है, फुसुर फुसुर करत है, देख। हम तो तोहरे लगवा खड़ा है। ये लागत बा हमरे वो ना आई, ये न का बहाना बतउबा तू? बता दे कि उठा। कह दिया हमरे मौसी बेटवा है। हाँ, अच्छा। बहाना बताई दिया। ठीक, ठीक। हाँ, बता जी। ठीक, ठीक, ठीक। कैसे करी, कैसे तू जाबे? ठीक। अरे तो हम सोचे कि फोनवा में बतलात हो अपने नैहरे ससुरे, देख के आयु। तू यहाँ बैठ का करता है फिर? अरे ससुर का हमरे आँखी में का हम देखी? ए देखा, इनकर तो, ये क्या है? के है? आ गया, आ गया का हो तू? इधर आ। अरे हम इनके मौसी के लड़के है। अरे मरबा जिन, पहले बतिया सुनबे। अरे हम इनकी मौसी के लड़के है। अरे बता तोर घर कहाँ पे? अरे हमार घर वहीं बाटे। के आ रे विमलेशवा? ए विमलेशवा। बाट। विमलेशवा रे। यही बता, ये इधर देखा, पकड़ा है। क्या है? यही है। ई कौन है रे? कौन है? यह बा। कौन है? अरे, हमके पहले मौसी के पूछा, कौन है? हाँ, हाँ, बता। कौन है, बताओ? मौसी के बेटवा हवे। तो मौसी बेटवा ते बताओ थे सिलोखरा? गाँव नाम भूल गया रहा ना। कौन है रे? ये मौसी बेटवा तोहर ऐसे आई हैं? अरे तो आए रहन ऐसे, मतलब अरे कुछ काम से चला आए। कुछ काम से आए रहन। अरे बाबू महाराज जी हो। हाँ, ये सर, अरे, अरे, बचा लो। बचा लो। अरे, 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 कौन है रे? कौन है? कौन है सरवा? अरे, इनके मुंह अरे, दादा। अरे, भगवान। ए बाबू, ए। अरे, बचावा। अरे, अरे, लड़की आई। अरे, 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 लागत ए बाबू, ए। चलो, ओकरे मौसी के बेटवा है। हाँ। मौसी के बेटवा है, तो ई मोबाइलिया कहाँ रे? अरे, मोबाइलिया? ई मोबाइलिया कहाँ रे? हमें देहे रहे 6 महीने पहले। अरे, सारे ओका हम दे रहे 6 महीने पहले। उहे बतिये, ये बताओ, तो का सारा, चला तू पहले हमारे बाबू, पहले बाबू को बताई, चला। चला पूछ, इधर। ए बाबू, तू का पौरान हा, बुढ़ा का बा? आन्हर है कि हमारे मौसी के बेटवा है यार, तोरा मौसी के बेटवा सार घरवा में का करता है? कहाँ का सार? मिला कहाँ यार, गया? हन्ना हो। हाँ? तो घर में काहे मिलत रहा सरवा? मिला यार, हन्ना। रुक, पकड़ सारे, कहाँ गया? हाँ, जा पकड़, कहाँ गया? जा, कहाँ गया रे? जा। कहाँ गवा? कहाँ गवा रे? कोढ़ी हो जाई, आन्हर हो जाई सारे। पेचिस पड़े लागे सारे। कहाँ गवा सार? कहाँ गवा रे? क्या बात है? कहाँ? अरे भैया, कहाँ गवा सार? कहाँ गवा सार? अरे, अरे, हाँ, कहाँ गवा सार? उठबा पहले। पकड़ रहा। अरे, हमें का मारत है? यह बाटे तो हम कहाँ गवा सार? मारत है। का बतिया है, बताओ। तोरा दिमाग। अबे तो कहाँ बा सार हूँ? तो हमें का मारत है? या बाटा, ये। कहाँ? या, पकड़ा। कहाँ बा? अरे, तो ये तू, ये देख, कहाँ ये। बा? कहाँ बा सार? कहाँ बा? अरे, ओकर कहाँ है तो? हाँ। तू तो मैं, तू कहाँ बा? या बाटा। या बाटा। अरे, अरे, ये, ये, अरे, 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 पकड़ सारे को। क्या है बताओ, बताओ। ये सब कहाँ रे भगवान? चोरे घर में ढोर। अनहरा हुआ है, का पता? खड़ो सर। का बताई, हम नक्का बोला ली। का बात है? चलो। अरे, बाहर से उनकी हम ले लेबै। ए बाबू, हे, ए, ए, शांत रहा, शांत रहा। ए, अरे, मार दम देखा था, बुझे, हमें मारे लगे। के? तोरे और ना देखा दूं। अरे ससुर का, हम देखा था ही का? देखा पकड़ा का, हमें मारत है। पकड़ा जा, बतिया है, बताओ, हरावा पहले, हरावा। का बात है, बताओ। अरे, हम जात रहे बाहर, हाँ। तो हमार गाड़ी छूट गई। हाँ। और हम आवत रहे घरे, बाबू के हम कि बाबू गाड़ी छूट गई, हम चला आए घरे। बाबू हमें बिगड़े लगे न, घर में गए देखे, सार बैठे रहे, वो करे लगे जाए के। अरे? अरे पकड़ा, पकड़ा, ए, सारे बाहर आ। कौन? ये पकड़ा, बताओ। रुका, रुका, रुका। पहले ई बताओ। पहले पूछे ये, इनसे का। ए, दीदी, हमारे मौसी सही से बताओ। हम बतावत अरे, मुझे मौसी लड़की। हट सारे के, हट, हट, हट सारे के। पहले सुना तो बात। हम ससुर। भगवान। ए, बात सुना दे, सुना दे। इनसे हार गया बा, इनके। ए, नेपाल, नेपाल हम गए, भैया पछाड़ दो, मौसी लड़की है। अरे, हम गए। सही से बताओ। हाँ, सही से बताओ, सही। इनके मौसी लड़की है। इनके मौसी की लड़कियां हैं जरा। ओकर मोबाइल लेके जाते हैं। 6 महीने पहले ओकर दे दे जरा, हम कहते हैं। ए, छोटका उरस, सुनाई दे। अरे, के पहले दो तीन हाथ मारा भैया, रह जा, रह जा पहले। ये बता, सही से बताओ, के रहा? सही से भैया, मैं मौसी की लड़की, हम सही से बता, सरऊ ना दबा दे, ढोकरा मर जाबे हम। ये कैसे बोलत देख? क्या है? सब बताओ। मौसी की लड़की है। अरे भैया। ई सार, ई सार तू तुरा बका रे? अरे चुप रह, सारी। इनसे तो दिमाग खराब हो गया। सही से सब बता दे, इनके मौसी की लड़की है हम। चाहे पूछ ले। कितना दिन से तोर मैटर चलत है? मैटर ना, 6 महीने चलत बा। सही से बताओ हाँ, ना। सही से बताओ, सही ज्यादा नहीं। इनकर सारो देखत नथनिया के ना बाहर रखे में देखा पहले। ओकर मौसी के लड़की है। बरवटवा हमका सारे के। बरवटवा सारे के। हाँ, बरवटवा सारे के। हाँ, छोड़ दे बाबू, छोड़ दे। अरे, इनकी बैठा सारे के। बैठा जी, मारा। हम करे। नेपाल के रहे हम। क्यों ना आए तो हम तो हार। अरे, भैया, ये मार नहीं है ना। छोड़ो, पहले बताइए, छोड़ो। ए, मैं बता दी। हाँ, अब एकरे साथे का करबो, बतावा। एकरे साथे ना, एक भेज दे, एकरे साथे जाए। हाँ? हम एका ना रखब, एका हटावा। ऐसे घर से कैसे निकाल। कहा था ना रखब? जे ओकरे साथे ते बस। नहीं, हम कहूँ ना जाब। कैसे रखी तो आका? कैसे रखी भाई? अरे हम बाबू, अपने घर में रह देबै। हम अपने घर में ना रह देबै तो आका समझू ना अरे भगवान इनसे क्या बात है यार? हम अपने घर तो रह ना देबै। एका ऐसन करे ना, हाँ। एका एकरे साथे हटावा जल्दी से, हमरे आँखी के सामने से हटावा। हाँ, घर खाली करावा। लिया जे। ये लिया जे। भाग यहाँ से। लिया जे। अरे लिया क्या भाग यहाँ से। लिया जे, चल। जे लिया जे। लिया जे। जे, आज के बाद यहाँ देखाए जी नहीं। ई रहे घर, हम ना जान ले रहे, अरे हम खुदे नहीं रहे भाई। हम रहा, हम ना घरे जान ले। अब का हो? हमका आज माफ कर दे, आज के बाद ऐसन गलती हम ना जानी, बाबू को। हम यहाँ, हम रहे ना देबै हियाँ। हमरे गलती क्षमा कर दे। अरे हम ना जानी, बाबू। हम भागत हैं ना, हमारे से नाक कटाई दे। बतावा, हमार नाम चघरू ओझा। ई कौन रे? कबो ना रही। अरे, तू तो ना चिल्ला। ए भैया ना, जा दे। चल, ठीक है। हाँ? रह दे, छोड़। बाबू। अरे। ए बाबू। ओकर जीव चिन्ह पावत है, आँखी से आन्हर रहे तो काने से बहिर होते। एक बार माफ कर बाबू, अब ऐसन गलती कभो न होए। तो काहे, बताओ, इतना तरह हमार बेटवा देखत है, गल मोछ रखे बा, दाढ़ी रखे बाटे। गलती हो गई बाबू। इतना शौकीन बाटे तो ई देश के छुछुंदर के ऊपर सारे को लोभात है। अब ना करब बाबू। हाँ? अब ना करब। ये नहीं। ए बाबू, हाँ। देखा, अबे केहू जानत नाहीं। हाँ। ऐसन करा, एका माफ कर, नाहीं भियान बड़ी हँसी हँसारत होई। हाँ, घरे के बात घरे में रह जाए। घरे में रह जाए। हाँ बाबू, बहुत बेइज्जती। अब ओका सारे घर मिल जात, काटे भैया अगर आया तो। सारे काट दे, ले जा वही रेलवे पे धई देबै। हाँ। का करत घरे रह गई तो डेहरी बैठा रहबे। तू रहे ही मोहरे बैठे रह, तब ना समझ में। अरे तो सरऊ हम घरे में रहब कि बाहरे रहबे, हमार काम आए अंदर रही के। चला ठीक बाटे, माफ चला कर। जा दे, माफ। जा, अच्छा, भाग, भाग जल्दी भैया से। अब दोबारा गलती जिन करे ना तो हम चघरू अपने घरे रखी ना। चला, हटा जा भैया, चला हटा जा। अपन अपन काम देखा। चला, जा घरे में। हमार गोदिया कहाँ बा रे? ए, हाँ, गोदिया, आवा, आवा। हमार गोदिया कहाँ बा?